हे भगवान, हम्मे एतना नीक पतुआ दिहो कि का बताई। बिना हम्मे खवाए कहियो खाती नाई, और बिना हमार गोड़ हाथ मीजे कहियो सोती नाई। और एक ठो हमरे उ मझिलकी भतार काटी बाय, उ हमार जौन बड़की पतोहिया बा, कहियो नाई कहिस दुलहिन हमसे ई कि चलो अम्मा, खाना पीना खाए लीन जाए। अरे दुलहिन, उ हमसे पहिले खाए पी लियत है, और ना कहियो हमसे कहिस कि लाओ अम्मा, तहार गोड़ हाथ मीज देई। हे अम्मा, उनके बेचारा के एतरा अबहीं दिमाग नाई बाटे। सास ससुर के सेवा करे जाए, चाहे तीर्थ यात्रा जाए और चाहे न जाए। देखती है उ बहिनी, 4 दिन के हमरे देवरनी आई और बड़की महान बनि गई। न कौनो काम करे, न कौनो धंधा करे। संझा सबेरे ही वह बूढ़ा के गोड़ हाथ मीज देहैं और बस। और 2 साल ही हम्मे आए होई गए, चौका बर्तन माजब, सैतब, बनाइब, कपड़ा लत्ता छाँटब, सारा काम धंधा हम करीत है। हमार कौनो गिनतिये नाई है, हम एकदम नौकरानी है, नौकरानी। और ये वह न कौनो काम करिहैं, न कौनो धंधा करिहैं, वह संझा सबेरे बैठ जइहैं गोड़ मीजे, एकदम महान बनि गई है। घरहिन मा मंदिर बनैबे, तीरथ करे हम नाही जाबे। सासू का गौरा ससुर जी का शंकर, सासू का गौरा ससुर जी का शंकर, पति जी का विष्णु बनैबे, तीरथ करे हम नाही जाबे। घरहिन मा मंदिर बनैबे, तीरथ करे हम नाही जाबे। अहि रे मोरी बहिनी, एतना मिठुआई मिठुआई ये बूढ़ा के दिल मा जगह बनाई लिहे बाटी। अब का होए बहिनी, अबहीं इन्हें 4 महीना आए भई, और देखो ई कैसे बूढ़ा का मिठुआई मिठुआई बोली के पन्हुआई लिहे बाटी। और जो बहिनी ये साल 2 साल ही बीते, तब ये का करिहैं बहिनी, तब तो बूढ़ा के सारी मलकैया ले लेहैं, इनके घरा के पूरा तिजोरिया के चबिया पाई जइहैं, और हम यह घर के नौकरानी बन के रहि गयन। हे दुलहिन, हे पतोहू, बस करा, बस करा दुलहिन, मिटि गए है। ठीक है सासू अम्मा। हे बड़की दुलहिन। का है सासू अम्मा? हे दुलहिन, हमरे छोटके बेटवा लगा फोन लगाए दियो। कल्हियाँ कहे रहे कि अम्मा हो बिहान गाड़ी पकड़ लियब, तो फोनवा कइ के पूछी ई गड़िया पकड़े कि नाई। ठीक है अम्मा, लगाई थे देवर जी के लगे फोन। हेलो। हेलो। के हुए बोलत है? लियो अम्मा, बोलो, फोनवा आए बा, हमें पहचानत नाई है देवर जी। तुहे देखे नाई बे दुलहिन, तो कहाँ से पहचाने हमारे बेटवा? हेलो। अम्मा, पाए लागी। खुश रहा हमार पुतऊ। भतार काटो नहीं कहे, अबहीं तक बूढ़ा टूढ़ा फोन हमसे लगवावत रही। छोटकी पतोहिया, छोटकी पतोहिया गोहरावत गोहरावत मुँह खियाई जात रहा। और जब से बड़की पतोहिया आई इनके, तब से ये हमार सांस नाई लेती ना। हाँ अम्मा, कुल ठीक है? हाँ भैया, कुल ठीक है। कल्हियाँ कहत रहो कि हम गाड़ी पकड़ब, तो आवत हो भैया? हाँ अम्मा, आवत हन, लेकिन गड़िया कल्हिया नाई पकड़ेन है, गड़िया आज पकड़ेन है, तो बिहान पहुँचब। अच्छा ठीक है बेटवा, आओ, लेकिन कै बजे तक पहुँच जाबो? हाँ बेटवा, कै बजे तक पहुँच जाबो बिहान? हाँ अम्मा, बिहान दोपहर वाले पहुँच जाब हम। ठीक है अम्मा, अच्छा रखी थे फोनवा, नहीं तो मोबाइलिया स्विच ऑफ हुई जाए। अच्छा अच्छा, ठीक है भैया, जब स्टेशन पर उतर जाओ तो फोन कइ दिहो। आई जाए हमारे छोटको बेटवा, वहू बेटवा के बियाह कइ देई हम, बस पाई जाई अपने तीनों बेटवन से छुट्टी। अम्मा हो, देवर जी के लिए कहूँ लड़की वड़की देखे है हो? नाही दुलहिन, अभी लड़की वड़की तो नाई देखे हई, लेकिन यह सोचित हई तोहरे निहायत हमें पतुआ मिल जाए, दान दहेज चाहे कुछ मिले चाहे न मिले, बियाह हम कइ ली। हाँ अम्मा, जब हमरे खान लड़की मिले तब ना। अब केकर फोन आए? ई तो हमरे छोटकी बहिन के फोन आए। हेलो। हाँ बिटिया। बाबूजी नमस्ते। नमस्ते बिटिया, और ठीक हो? हाँ बाबूजी, हम बहुत ठीक हई। पिछले जन्म महिया कौनो हम बहुत अच्छा करम केहे रहेन, बहुत पूजा पाठ केहे रहेन, जौन हम घर मंदिर जैसे पाए हन, सास पाए हन एकदम गौरा जैसे, और ससुर पाए हन शंकर भगवान जैसे, और पति आपन पाए हन विष्णु जैसे, और आपन देवरानी पाए हन लक्ष्मी जी के। बहुत अच्छा करम केहे रहेन बाबूजी कि जौन हमें इतना अच्छा घर मिला, इतना अच्छा सोचे नाई रहेन हम, जितना अच्छा हमें घर परिवार मिला बाबूजी। हे बिटिया, तू ससुरे महिया खुश हो तो समझ लियो हमरो सब खुशी हन। तोहार खुशी देख के तोरे बापा महतारी खुश हैं बिटिया। बाबूजी, श्यामावती कहाँ गई? तोहरे छोटकी बहिन के बियाह एक जगह देखे रहन बच्ची। छोटकियो के बियाह हेरे लागे बाबूजी? हाँ बिटिया, तोहरे छोटकियो बहिन के बियाह हेरत रहन। केन बियाह गौन कई देई, अपने घरे दुआरे हंसी खुशी से रहे। ये बूढ़ा पिजुआ पहियर हमरे सबके कौन भरोसा कब चल बसी। अब जनते हो हमरे सब बूढ़ होई गहन, हाथ गोड़ कांपे लाग बिटिया, तो का करी अब? अरे बाबूजी, ऐस ना कहा। तो का भय बाबू, जहाँ गए रहो देखे बियाहवा? का बताई बिटिया, जहाँ गए रहन बियाहवा देखे तोहरे छोटकी बहिन के, 2 लाख रुपया परिछा मांगत है, 5 लाख रुपया तिलक मांगत है, गाड़ी हीरो होंडा मांगत है, चेन अंगूठी कूलर फ्रिज कुल चीज मांगत है। कहाँ पाई बच्चा एतना दान दहेज, कैसे बियाह करी? अब तो कुछ हमरे समझ महिया नाई आवत बा बिटिया। बाबूजी चिंता ना करो, टेंशन ना लियो। हमार छोटकी बहिन हमरे निहाई तो बाटी, हमसे ज्यादा सुंदर मुंदर है, ज्यादा गुनी ढंगी है, तो कहूँ ओनहू के बियाह हमरे जैसे नीके घरे होए, तो ज्यादा परेशान ना हुआ बाबूजी। लाओ, लाओ दुलहिन फोनवा तो, तोरे बाबूजी से हम बतुआई तो। हेलो बाबूजी, तुहसे हमार सासू अम्मा बतुअइहैं। हेलो, हाँ समधिन। नमस्ते, नमस्ते समधिन। कहाँ देखे हो अपने बिटिया के रिश्ता? का बताई तुहसे समधिन, अपने बहिन के नंद के नंद के लड़िका के साथे अपने बिटिया के रिश्ता देखे रहन, लेकिन वो बड़ा दहेज मांगत है। का बताई समधिनी, जेकरे घरे जाओ कुछ नाई है, तेऊ दुनिया भर दहेज मांगत है। आप ऐसे रहू समधिन कि हमरे बिटिया कहिया वैसे अपनाई लिहू, एक पैसा दान दहेज नाई लिहू। अगर आपका एतराज न हुए तो एक बात कही समधी हम, हमरे अबहीं एक लड़िका और है छोट, तो अपने वही छोटकी लड़किया के हमरे छोटके लड़िकवा के सथवा सदिया कइ दियो। हमें दान दहेज पहियर एकदम इतराज है, हम दान दहेज एक पैसा नहीं लियब, हम वैसे बियाह करब। दान दहेज से तो हम नफरत करीत है समधी जी। अरे समधिन, ई काव कहत हिउ तू? हमार दूनो बिटी एक घर मा हो जइहें देवरान जेठान। तो का भय समधी जी, जैसे दूनो जनी बहिन बहिन हई, वैसे दूनो जनी देवरान जेठान बन के रहिए। जैसे तोहरे बड़की बिटिया कहिया सुख मिलत है, वैसे तोहरे छोटकियो बिटिया कहिया सुख मिले। जैसे हमार बड़का लड़िका है, वैसे हमार छोटको लड़िका है। तो हम यह कही थे समधी आपसे, एक हीरा हमरे गोदी महिया डार देहे हो और दूसर को हीरा हमरे गोदी महिया डार दियो। जिंदगी भर आपके एहसान मानब समधी। समधी जी, हम्मे बिटिया नाई देहे हो आपन, हम्मे हमरे घर के लक्ष्मी देहे हो, लक्ष्मी। तो अपने अको बिटिया हमरे गोदी महिया डार दियो। अगर समधिन इतना हमार इज्जत मान सम्मान यह गरीब आदमी के करती हो, तो आपके बात के हमें कौनो इतराज नाई है, आपके बात हम मानित हई। अब आपन हम अपने छोटकी बिटिया के आपके घर मा बियाह कइ दियब। तो ठीक है समधी जी, चट मंगनी पट बियाह। तो बिहान हमार छोटको बेटवा आई जाए और जाइत है ये पंडित जी से साइत वाइत बिचरवाई के दिन साइत धई के अपने बेटवा के बियाह कइ लेइत है हम। तब ठीक है समधिन जी, लेकिन एक बात है, हमरे पास कुछ है नहीं दिए लिए कहिया, बस मंदिर में बियाह कइ के हम आपन लड़की विदा कइ दियब। ठीक है बाबूजी, मंदिरिये में बियाह कइ के पठइ दिहो, जवन धूमधाम करे के हुए तोरी है हमार सासू अम्मा करिहें धरिहें। ठीक है बिटिया, तहार बूढ़ा बहुत बड़ा उपकार हमरे साथे केहे ही, ई गरीब तोहरे बूढ़ा के कबो एहसान नाई भुलाए सकत। ठीक है बाबूजी, रखो। हे सासू अम्मा, हमरे महतारी बाप के ऊपर इतना बड़ा उपकार केहे हयू, यह हमार मन कहत है, दूनो हाथ जोड़ के तोरे गोड़े पैर बहराए परी वल्ली जाई। संझा सुबेरे तोहर पूजा करी सासू अम्मा। अरे दुलहिन, तोहरे बाबूजी के ऊपर कौनो उपकार नाई किहे हन। इतना बड़ा उपकार तो तोहर बाबूजी हमरे ऊपर किहिन। इतना पढ़ी लिखी संस्कारी पतुआ दुई हीरा हमरे गोदी महिया डार दिहिन, और क्यो नाई डाल सकत रहा, खाली तोहर बबुए जी डाल सकत रहे दुलहिन। बहुत बहुत धन्यवाद सासू अम्मा, गरीब एक बिटिया के इतना इज्जत मान सम्मान करे के और अपन बहू बनावे खातिर बहुत बहुत धन्यवाद सासू। अही रे मोरी बहिनी, यक आफत तो हमरे जुका रहबो किही, यक आफत के पुड़िया और आई जाती ही। अब का करी दादा, हमरे समझ महिया कुछ नाई आवत बा। अब तो हमार दिमागवा नाई काम करत बा, काव करी काव ना करी। अही रे मोरी बहिनी, अक्को हमरे समझ महिया नाई आवत है, काव करी काव ना करी। जब से सुनेनी कि हमरे जेठनेहू कई छोटकियो बहिनी एह घर मा आई हैं, तब से तो बहिनी न हमरे ठाढ़े रहि जात बा, न बैठे रहि जात बा। अक्को हमरे समझन नाई आवत बा। बड़को हमरे आई त पूरे घर पर राज कइ लिही, पूरा मलकई चलाइ लिही, बूढ़ा कहिया अपने कब्जम कइ लिही, केस मिठुआई मिठुआई पन्हुआई पन्हुआई देखो बूढ़ा कहिया खुश कइ लिही। और दादा, जब छोटकी आई जाई इनके बहिनिया, राम जाने बहिनी काव करिहें काव ना करिहें। हम तो बहिनी कौनो घाटे के ना रहि गएन, कौनो घाटे के नाई रहि गएन। अब हम्मे तो लागत है बहिनी, यह घर के हम नौकरानी बन के रहब, ऐसे आगे अब हमें कुछ न मिले वाला है। काव करी बहिनी, अक्को समझ महिया नाई आवत बा। ला अपने माई के लगे फोन कइ के सलाह ली तो, काव करी काव ना करी। हाँ हेलो अम्मा, का बताई अम्मा, अक्को हमरे समझ महिया नाई आवत बा, हमार दिमकवे नाई काम करत बा। एकदम से हमार मुड़ा उड़वा इतना जोर पिरात बा, जान परत बा फाटी जाए अम्मा। हमरे चक्कर आवत बा कुल सुनि के देखि के। अम्मा अब का बताई तुसे, जौन हमार जेठनियौ नाई बाटी, वनके एक ठो छोट बहिन बा। अपने छोटकी बहिनिया के बियाहवा अम्मा ई, वही हमरे छोटके देवरवा के सथवा हुअत बा। और ये आई अम्मा, पूरा घर का मलकई ले लिही, बूढ़ा कहिया अपने कब्जा में कइ लिही। बूढ़ा उहे बड़की पतुआ, उहे बड़की पतुआ नाव लियत लियत उनके मुँह खियाई जात है। हमार तब से कहियो नौवे नाई लेती। झाड़ू पोछा बर्तन इहे नौकरानी के तरह करीत है हम। अरे अम्मा, जब उनके छोटकी बिटियावा आई जाए, त राम जाने अम्मा का ऊ करे, अक्को हमरे समझ महिया नाई आवत है। का बताई अम्मा, जवन गति हमार है कि हमरे रोए न रोवाई आवत है, ना हमरे हंसे हंसी आवत है। जवन वह गतिया हमार केहे बाटी, वह गतिया लागत है हमारी, वह आए हम्मे करे। हाँ अम्मा, ई तो तू तो बहुत बढ़िया आइडिया दिहो हम्मे, बहुत आसान तरीका है। अच्छा ठीक है अम्मा, रखी थई, वो हमार जेठनिया आवती बाय।